तू बताओ, फरसा रखा कहाँ? अरे भगवान, हम तो तुमसे परेशान होइ गए, हमार जिंदगी खराब होइ गई, तुमसे शादी बियाह होइ गए। कुछ ना, उ साला आखिरी करम किहिस का है, ठीक है, हम काट देबो ना, कुल मिला के अबहीं एक्को महीना नाहीं भवा खेत लिखे। हे प्रधान जी। नमस्ते प्रधान जी। नमस्ते, का हाल है भौजाई? ठीक है प्रधान जी। 6 महीना तक तो तू हमसे बोलियो नाहीं है, ये अचानक कैसे सूरज पूरब से पश्चिम में यहाँ उगि आवा? अरे प्रधान जी, गुस्सा लाग रहा तब नाहीं बोले रहन, लेकिन अच्छा, अब गुस्सा शांत होई गा? शांत होइ गए। अब कहित हमरे आदमी के छुड़ाई दियो। तहार आदमी कहूँ चूटी मारे हैं, आदमी का काटे हैं, इतना जल्दी ना छुटिहैं उटिहैं। तू चाहबो तो छूट जइहैं प्रधान जी, अपने मौजे क बात है। 6 महीना होइ गए, कुल चीज हमहीं अकेले देखी तब कचाई गए हम। अरे तो फोन करे के चाही, हम देख लीत भाई। मने तुमका हम का फोन करी, देख लियो? अरे अब जैसे खेती बाड़ी के काम काज करवाई दिए, नहीं मजूर लगा के करवाई दिए, तो वोट ना लिए हम तुमसे। ना, हमरे आदमी के छुड़वाई दियो बस। तोहरे आदमी के यहाँ हमेशा के लिए तो ना छूट पइहैं। अब ई है कि कौनो दिमाग लगाई तो साल 6 महीना खरती बेल पइहैं चाहे चला आवे। इलाका भरे में इज्जत जात बाटे कि बंद हइन, बंद हइन, सभे जान गए बाटे। अरे दादा, तो इलाका भरे में इज्जत काहे ना जाए? जब आदमीवा के यहाँ काटिर रहा, तब ना इलाका भरे में इज्जत गवा रहा, तब्बे बदनाम होइ गई रहा। और मने उनके सार के इतना गुस्सा है नुकुनो पे यहाँ कि आदमी के यहाँ बाल बहाई दिए। अरे, अब होई गए जौन होई गए प्रधान जी, बीती बात ना उभारो, लेकिन छुड़ाई दियो। छुड़ाई दी? हाँ। ओकरे लिए लागी पैसा। पैसा लागे? और का? तो खेत बाड़ी बेचो। वो है 2 बीघा हमरे खेत बाटे, वो बेच के खतम कई दी। अब मर्दे के मुआ होए भाई, तो बेच के खतम करही के परी, तब्बे वहीं छूट के आए पइहैं, नाहीं तो वस तो आए ना पइहैं। और जाना थी जमानत करवाए परी उनके हियाँ से ना आए, लम्बा से करवाए परी, टाइम लागी। करवाओ प्रधान जी, कौनो विध से करवाए दो, फिर बाद में पैसा वैसा ले लियो, जब वो कमाए लगे। कहाँ से वो 2 बीघा बा, काव खाए पी जाए, तू बताओ। कमाए भरे के ना आए पइहैं, वो अइहैं साल 6 महीना खरती, और नहीं 2-3 महीना खरती जस बेल मिले उन्हें, ओकरे बाद में हमेशा के लिए वही ना आजाद से घूम पइहैं। आराम से आँख भर के देख लियो, इतना करवाए सकित है, छुड़वाए सकित है। अब वो बेल पाइहैं, वो हमेशा खरती छूट ना मिली उन्हें। अब मंजूर हो तो बताओ भाई, खेत तो बेचे के परी तुमका। तो के खरीद ली प्रधान जी इतना जल्दी? ही दे दो, 2 बीघा है और का बताई। तो मने हमार खाना खर्चा कैसे चली बताओ ये? खाना खर्चा कैसे चली? तब मने खेतो बिकाई जी, वह धान इतना निक के लाग बाटे। चलो ठीक है, खाए भरे तुमका दे दे, तू परेशान न हो, हर महीना दे दिया करब खाए भरे। हाँ। ठीक हो ना, छुड़वा लाओ, तुम ले लियो और का बताई। चलो ठीक है भौजाई, आओ चलो छोड़ दी तुमका। नाहीं, रहे दो, हम चली जाबे। अरे बैठो, काहे के यहाँ अकेले जाबो? नाहीं, नाहीं, रहे दो, हम नाहीं बैठब। नाहीं, जाना थी, शायद मौसम बहुत गड़बड़ चलत है। तू जाओ प्रधान जी, हम चली जाबे, जाए थे भाई खेतों और कुछ नहीं देखे के है। चलो ठीक है, ठीक। हाँ भाई, जबरदस्ती करे कौन फायदा है? हे दीदी, एक ठो बात जान पाई हो? कौन बात? शायद बाबूलाल के दुल्हन बहुत जोर लगाए है। कौनी चीजी कती? वही दीदी, जौन बाबूलाल जलिया में बंद है। हाँ, वही तो बहुत जोर लगाए। छोड़ावे कती। हाँ। वाकई दहजीर पोते गाँव में है, कौन काम है? कोई कौनो काम। खाली मर्डर करत है, मनइन का मारत है, और का करत है? जेलिया में बंद रहे तो नहीं ठीक है। हाँ बहिनी, उन्हें तो काट डारे न, तब मार डारे न जनवई से। ओके काम है ये नहीं गाँव में। यस मनइन का कामो ना चाहे गाँव में। पता नहीं कैसे उनका मेहरारू ही हुए हैं, मनई मारत चलत है। आदमी बहुत खतरनाक है, ठीक नहीं है। चाहे खतरनाक हुए, चाहे जौन हुए बहिनी, अगर हमरे सबके घर के लंग आँख उठा के ताक दिया, तो उन्हें बट्टी बट्टी काट दिया जाए। उनके मेहरारू के यहाँ के दिमाग खराब है, जौन बुलवावत ही। समझाई दे आदमी के यहाँ। के मेहरारू के तो समझाई दे। तब? बुलावे काम है नहीं, इन्हें मनई के। अरे, ज्यादा दिन होइ गए ना, तो सोचत हूँ कि बुलाए ली। जान तो मोह मोहब्बत कतना होइ जात है। फिर आवे कोई ना कोई का मारे गाँव में कूदे, केकरे घरे, केकरे घरे नहीं। तब एक नंबर का तो कमीना है। हरामी तो हइये है सार। दीदी, उनके मेहरारू का जाओ समझाओ, उनसे मिलो। हाँ, कि का करे छोड़वइहैं। हाँ, ने सनकिहा है, उनहु काट बहाई दे। ठीक है बहिनी, जाब मिले तब समझाई। ठीक है, तब दीदी हम जाइत हैं। ठीक है, जाओ बहिनी, आपका मिलब तब समझाई। ठीक है। हे बहिनी, कहाँ जात हो? अरे जात रहन कहूँ दीदी, का भय? ई का करत ही तू? का करी था, का करी था? उन्हें का करे के छोड़वावत ही? अरे हमार आदमी हो तो छोड़वाइब नाहीं, तोहार होतिन तो तू ना छोड़वती हो। मने वो अतना हरामी मनई है। हे दीदी, हरामी हरामी ओका ना कहो, ठीक है? दिमाग खराब है तोहार। मने तब के मने मार डारे सरहा का, अतना सनकी है, कबो ओकर दिमाग खराब होई तो तुहूँ मार डारी। अरे इतना खराबो ना है कि वो हमें मार डारी है, ठीक है? उन्हें बंद रहे, तुम्हें गाँव भर चंदा लगा के दे दिया जी, तोहार घर बारी खेत है, तोहार गुजारा होई जी, ना छोड़वाओ, ओकर परा रहे दो जेल में। ई काव 6 महीना चंदा लगा के दिया था सब, एक एक चीज खातिर हमरे तरस जाई था, वो चंदा लगा के दिया थी, ठीक है? छोड़इबो बहिनी तो बहुत पछतइबो, हम नाहीं जाने। का पछतावे? हमार आदमी हो तो छोड़वाइब नहीं। वो अतना सनकी हमार बहाई दी, कहियो तुमहू कहीं है। अरे चलो, और तब की बताई दिया न तोहरे लोग के ना, अब बतइबे नहीं करब कि कहिया वो आवत है, हमार छोड़वाई हमरा बहिनी समझावे के है। ना, हम समझाओ ना, जाओ अपने अपने घरे। जाए। आवत है कि एक जनी समझावे कि छोड़वाओ ना। ए दीदी, गई हो रहा, मिली हो रहा उनसे? ए बहिनी, गएन तो रहा, मिलेन रहा, ओका समझाओ, बेकार है, मर्दे के पीछे पगलान ही। हाँ। अरे, उल्टा यही हम, यार, कहीं उल्टा दादा। हमहिन के उल्टा सीधा बोले लाग। ओका तब तू समझाए का कहियो? हम का कहेन, हम कहन हमार समझावे के फर्ज रहा। मैं कहते ना, हम छोड़वाए दिया है, वह है, कम कन जा। तब तो चली आई वैसे। तब का करे, जब मानी है, नाई बुलाई ले। नाई मानी। पागल होइ गई मर्दे के पीछे। वो ऐसा बौरा जइहैं, जब दिमाग सनकी ना तो उन्हों पाए जइहैं, चाटा भरे कोई दिन संभर जइहैं उन्हों। सुधर जइहैं, आदमी के झांसा में पड़े ना। तू जाओ पूछो देखो, का ये बहिनी, हम का करे, अपने घर से सत्यार ना है, तू गई मुँह भर पाई हो, हमहू जाबे ना, हमरो पेटवा जाई भर। और जानते ही हम बात बात नहीं सुन पाई थे कोई के। का समझाए बेकार, जो कोई बतिये नहीं माने तो का फायदा समझाए? तब अब तू गई हो, तू अघाई गई हो, हमहू जाबे तो हमहू से होई जाए, तो हमसे बर्दाश्त ना हुआ थे, जानत ही। हाँ, तब ठीक है दीदी, हम जाइत है ना। जा। बाबूलाल। हाँ प्रधान जी। एक काम करो, उतरो बाबू यहीं। का हो गया प्रधान जी? अब बात ऐसा है यार। हाँ। तहार मेहरारू रोइन गाइन हमरे आगे। हाँ। तो बर्दाश्त नाई भवा, कौनो मेर तुमका छोड़वाए देने बेल पा। अरे बहुत एहसान तोहार है प्रधान जी। लेकिन अब मौजा में यहाँ केउ आदमी जान पइहैं कि प्रधान छोड़वाइन ही, हाँ। तो बड़ी बुराई फैल जाई। अच्छा। एक काम करो, तू पैदल ही चला जाओ, अब यहाँ से 2-4 किलोमीटर बचा है गाँव। कौनो दिक्कत ना, ऐसे तिरपट्टे जंगलों में चला जाए। तो चला जाओ, अब ओकरे बाद में यहाँ देखो, जौन पुरानी बात रही सब भूल जाओ, ज्यादा घर से बाहर वाहर ना निकरो। ना जाब, ना जाब प्रधान जी, ना जाब। ठीक है। हम तो जानी बड़ा बेकार आदमी हो प्रधान जी, वह दिन हमें फंसवायो रहा, लेकिन छोड़ा के लायो भाई, तोहार एहसान जिंदगी भर। देखो, जनता के निगाह में यहाँ सब कुछ करे के पड़त है। अब वही दिन तुहका अगर हम ना जेल में यहाँ बंद करवाई, तो हमरे खिलाफ पूरा जनता होइ जात कि ना होइ जात? होइ जात, होइ जात प्रधान। अब आज तहन मेहरारू रोई दिस हमरे आगे आई के। हाँ। तो बर्दाश्त नाई भवा, तुहका छुड़वाई लायन। मेहरारू का अकिल के, के जाए आए प्रधान जी, देखो अपने हल्ला कइ के बझाए दिस, और ओकरे बाद में यहाँ रोइस गाइस तोरे आगे। लेकिन तू तो गलत किहे रहा यार, कवन जरूरी है नवाब के हमारे के यहाँ? हमें गुस्सा बर्दाश्त नाई होत प्रधान। गुस्सा बर्दाश्त नाई होत? तनिक भर नाई बर्दाश्त होत, कुल मिला के हमसे जो ऊंच आवाज में बोल देते, बस मूड सनक जात। नहीं तो बाबू, हम तो कहते कि ये कौनो बीमारी हुई, दर दवाई कराई डारो। नहीं ठीक है, डॉक्टरो ऐसे गया ना, बस डॉक्टरों के लगे। हाँ। उन्हों चार पांच जबान ऐसे पूछ लेन, कौन दिक्कत है, कौन दिक्कत है। बस गुस्सा ही गयो, डॉक्टरो खेल लियो मारे के यहाँ। अरे ना पूछो। ये दादा, बड़ा खतरनाक आदमी हो तू हो। अब हम ही नहीं जान पाए थे कि आखिर इतना गुस्सा हमरे आवत कहाँ से प्रधान। अच्छा, अच्छा, खाना पीना मिलन नहीं रहा ठीक से जेलिया में यहाँ हो? दबाए के सगवे खायन प्रधान। नहीं, नहीं, दुबराए गयो ज्यादा, हमें लागत है। अरे तो कमवा नहीं परत रहा, दिना भर वो पाथर तोड़त रहन। मलकिन तोहरे बोलते नहीं रही बाबू, 6 महीना से रिसियान नहीं, जब से तू जेल में बंद भयो। हाँ। हाँ, नहीं तो खर्चा पानी हम जेल में या तू का अपने पैसा दे दिया करित। हाँ, हाँ प्रधान, कौनो दिक्कत है ना प्रधान वैसे ना। हाँ। मेहरारू हमरे ठीक ही। मेहरारू तोहरे ठीक ना होत तो बताओ, तुहका करती दिनों रात रुआवत रही बाबू, लेकिन हमसे गुस्सान नहीं, वह जौन तुहका बंद करवाई देना तो बोलते ही नहीं रही हमसे हो। हाँ। अचानक बोली, ओकरे बाद में तो हम कहन कि काहे ना छोड़वाई देबे। अरे बहुत एहसान है प्रधान जी। चली तब? हाँ बिल्कुल चलो। हम ऐसे ये बताओ, जंगलों में पानी तो ना हुई? जंगलवा में जौन खोदा रहा खंतिया, हाँ। ओमन पानी वानी ना है यार, उतना बरसबे ना कि अब तू जेल में रहा तो कहाँ जान पायो कि बारिश भवा कि नाहीं भवा। हाँ, हाँ, बात सही है। तब जाइत है प्रधान जी। ठीक है, ठीक, जाओ। हाँ, ऐसे मेढ़िया पकड़ चला जाए तेरे पट्टा। हाँ। हमार केउ नाव पूछी तो बतायो ना कि के छोड़ाए के लावा है। अरे का करे प्रधान, हम का बतावे जाबे? अच्छा, चलिए, हाँ। ठीक है, चलो, नमस्ते। नमस्कार। चली खाना वाना खाई। अरे राम हो। आई गयो? आई गए। यहाँ बैठो तो बताई। का बा? बैठबो? पानी वानी ले आई? कुछ ना लाओ, प्यास वास नाहीं लाग है। अच्छा, हुआँ बहुत सुना ना, बहुत काम करवावत ही ना जेलिया में। तब और हुआँ अपन घर है, काम करो तब खाओ। कतना सुखाई गयो, खाना पानी नाहीं मिलत रहा ना। खाली साग खवावत रहे। साग? तब और का? तुका साग पसंद नाहीं है। तब केतना साग खावे? अब दिन भर पाथर तोड़वावत रहे। आज 6 महीना के दिन खतम होइ गया है, लेकिन हम दिन रात ऐसे टेंशन के मारा सोएन ना है, ठीक है? तो केकइ गलती रहा? तोहरे तो गलती रहा। कवन जरूरी रहा गांव भर में हल्ला करे के यहाँ कि हाँ फलाने फलाने के साथ है इसके डारी? अरे हम्मन नाय पता रहा, कुल कहि दिहे रहन, प्रधान बहुत निक काम नाय करे रहे। अरे अब तो नीक काम किहिन प्रधान। हाँ, किहिन, हाँ, गए छोड़ाए तो लाए कम से कम। लेकिन प्रधान है। अच्छा ये बताओ एक बतिया, कितने दिन के मिला है? कहा रहे वो खाली 2-3 महीना के मिली है? हाँ, तो 3 महीना। 3 महीना? हाँ। ओकरे बाद फिर चला जाबो? हाँ। नाहीं, पैसा वैसा लगाए का फिर अब फिर से कराई लिहो। हाँ, तो अब काम धंधा कहूँ करबे तब तो। ठीक है। गउँवा में के सब जनी कहत रही ना कि अन्हा छोड़ाओ ना, नाहीं तो अइहैं तो तोही मार डरिहैं। तो तू हमें मार डरबो? बा, काहे देबो गउँवा वालन के, कोई अपन परिवार मार डारत है? ऐसे डरुआ रही, कहा रही, हमरे लोग चंदा लगा लगा तुका, मतलब, दियब, खाए, पियो, पहिनी रही, लेकिन ना उन्हें बुलाओ। आपन घर चलाइन नहीं पावत है, तुका चंदा देहैं लाइके, ठीक है? ओकरे बाद में 12 ठो लुंगाड़ा खाली भेजी है कि जाओ उनके द्वारे बैठो। ठीक है? और तुका नाहीं डरवावत रही कि मार डरिहैं, वो सब अपना डरान। हाँ, गउँवा लेकिन अब केहू कुछ कहो ना। हमें कौन जरूरी कोई कहे कि हाँ, हम गाँव में यहाँ जाबे ना करब। नहीं, कहूँ फिर से होइ जाए तो बहुत दिक्कत होई, ठीक है? आज 6 महीना होइ गए, लेकिन साग सब्जी ना है घर में, काव खाई था, काव पहिरी था, ना समझ में आवत है तोहरे। अरे दादा, अब कोई कुछ ना कहबे, ठीक है? हम गाँव में जाबे ना करब, एक बार तो कोई हमें देखा ना है, तिरपट्टे ऐसे प्रधान हुआ चौराहे पहले उतार देना, जंगलों में तिरपट्टे आन। हाँ। हाँ। केहू देखिस नहीं है? कोई नहीं देखा। तब ठीक है, घर में से निकले नहीं है। कहूँ ना जाबे हम, अब अपना अगवारा पिछवारा ऐसे बैठब। हाँ, ठीक है। हाँ, एक बार तो प्रधान जी मने कुछ कहत नहीं रहे? कुछ नहीं कहत रहे, यह कहत रहे कि देखो भैया, अब उखमज ना किहो। हाँ, बड़ी रिस्क पर छोड़ा के लायन है। तो हम कहेन, "नाहीं प्रधान जी, अब यस ना करबे।" हाँ। हाँ, तो ई कुल अब मन में ना लइके आयो। नाहीं तो बिल्कुल ना, ऐसा कुछ ना होई। हमसे कोई ऊँच आवाज में ना बोलत तो हम कुछ कहबे ना करी, तब उन्हीं से हमार कौनो वश दुश्मनी थोड़ी रहा, लेकिन अब वो धमकी दे लागे। लेकिन गलत काम भय रहा ना। अरे गलत भय रहा दादा, तू ना बताए होती तो कुछ ना हुआ। अरे हम ना बताए होई तब वो धीरे धीरे बतिया लीक होइ जात, ठीक है? कहाँ से लीक होइ जात? ना तू बतउती ना हम बताई, भाग गए तो लागे कहूँ पर दिया, लेकिन अब का बतावे। चलो जौन भय जौन भय, लेकिन तो अब ऐसा कुछ कर्म ना करो। अब कुछ ना करबे, हम गाँव में न जात दादा। हाँ। ठीक है बस। चलो खाना वाना खावाएं। हाँ ठीक है, निकालो, भूख तो लागे है, चलो। हाँ ठीक है। हाँ चलो। अरे राम। गांव भर खूब न्याव छाट रहे कि इनके आदमी जेल में बंद है और हमार आदमी छूट के आए गए, कौनो टेंशन ना है। और ई बात तो हमरे पची ना है, अब खुल्ला बताइब कि प्रधान जी छोड़ा के लेके आए हैं, उन्हें भेजे रहे तो उन्हें छोड़ा के लेके आए। हे बहनी, बाबू ललवा तो छूट आवा। के कहत है बहनी, हम तो नाहीं देखे हैं। अब घरे में से नाहीं निकरा है तो तू का देखबो? छोटके लड़कवे बतावत रहे हमसे। के कहत है दादा छूट? छोटके लड़कवे बतुआत रहे बहनी। हे दीदी। हाँ बोलो बहनी। तोहरे लोग के मुंह में देखियो खपरी लाग, हमार आदमी छूट के आइ गई, ठीक है? खपरी लाग छूट के आइ गए। तब का? तो तू ऐसे चिल्लात घूमबो गौवा भरे नहीं है। चिल्लाब नहीं, डंका पीटब कि हमार आदमी छूट के आइ गए। मैं के ले लो, अनाउंसमेंट कराई दो। हाँ, हाँ, कइ देब अनाउंस, कइ देब, कइ देब। हाँ, हाँ, जाओ अनाउंसमेंट कइ दो, जाओ चिल्लाओ गौवा भर। और जानत हो के छोड़ा के लेके आइस है? प्रधान जी। वाह लियो बाऊ, तब तो जान नाहीं मिला। हाँ। जान नाहीं मिला, अब हमार आदमी छूट के आइ गए, अब टेंशन नाहीं है, ठीक है? फोन आवत है, अपन उठाइ लो फोन, हम जाइत है। जाओ ढिंढोरा पीटो गाँव भरे में। हे प्रधान भैया, हे रुका। का हो भाभी? उन्हें के कहा रहा, का बोला बाबूलाल का छोड़वा के जौन लेके आए हो, एक वोट करती तू हार जाते हो। आप किनारे आओ तो बतुआवा जाए। अब बताओ, बाबूलाल का? तब का? तुमसे के कहा बाबूलाल का हम छुड़वाए ना? ले, हल्ला है सब। उनके मेहररुआ डंका पीटे है का प्रधान छोड़वाए नहीं। यही धरिया खड़ी हो जा भौजाई। उनका मेहररुआ? तब का? उ हरामखोर। मने हमें कौन जरूरी है कि खूंखार आदमी का यहाँ लाए के गाँव में यहाँ छोड़ दी कि प्रधानन में बड़ी कमी रहत है, जिधर पइहें उधरे चला जाइहें। तोहे छोड़वाया है। देख लो भौजाई, हम्मे झूठे अब जस ना लगाओ। भरे में डंका पीटत इनके मेहररुआ कि प्रधान छोड़वाए। आदमी कहाँ छोड़वाए दिन, बहुत नेक काम किहिन ही। अबे गाँव में है, जाने यार किसिम बात लइके आया हो, छोड़ाए के। ये चाहे दादा। जगह फिर वहाँ हलाल करी है। झूठा इल्जाम हमरे ऊपर लगावत हो। झूठा इल्जाम इनके ऊपर लगा। मने खूनी आदमी कहिया हम छोड़वाए गाँव में यहाँ लाए कहिया कत्ल करवाइबे? कत्ल करवाओ तो है, बिल्कुल सही है। क्या है, ऐसे कमवा जितना प्रधान है, सब ऐसे कमवा करत हैं, उल्टा पुल्टा। झूठे अब जस न लगाओ, रही हुई कौनो मूड में बोल दिहिस होई। हाँ, और बाकी हम नाई छोड़ा उड़ाई गए हैं, हमें कौन गरज पड़ा है कि जाए उन्हें छोड़ाए लाई? प्रधान भैया, अपना लीपा पोती ना करो। जाओ भौजाई, अपन काम करो, झूठे अब जस न लगाओ। ठीक है, जाओ, काम है प्रधान लोग के है। कस हमार नीक के धान रहा, लेकिन प्रधान हमार खेत लइ लिहे, बड़ा टेंशन है, उनहू से नाई बताएन अबहीं। काव कही हम, देख के लालिच लागत है। ए, हियाँ का बैठी? अरे कुछु नाई, ऐसे कुछ बात है, टेंशन बहुत है। मने खेतवा में है पाउडर वाउडर बोवाए देक चाह रहा, देखा तो कुल किरवा लाग है। खेतवा में नमवा ना लियो। काहे, का भा? इतना बढ़िया धान लाग है, अब और का चाही? सोच के रोवाई आवत बाटे, अबहीं तुहका उ बतिया नाई बताए है। कौन बात? अरे, यह बेच के तुहें छोड़ायन है। बेच के? हाँ, प्रधान जी ये खेतवा दूनो बिघावा लइ लीन, तब तुहका छोड़ा के लाइन है। प्रधान खेतवा लइ लीनी? हाँ। का बात करत है? तब का कहत रहे कि पैसा लागे हो, हम ना दे पाएब, तो उनका भैया बेच दियो, हमार खेतवा लइ लियो तुहीं। तो उन्हें लीनी प्रधान है? हाँ, तो इतना जल्दी कहाँ बिकाई जात? ओहो, तुका आखिर ई कुल करम करे के कहा रहा दादा? दुनिया जवार थूकत रहा कि उनके आदमी अब बंद है, बंद है, तो हम सोचेन कि छोड़वाए ली कौनो विध से चाहे जैसे। दुनिया जवार चाहे जवन कहत रहा, तुका ई करम के करे कहा रहा? आखिर कोई कहा हमसे तो पूछते, ओकरे बात करते। जल्दी हम चली जाई पूछे तुसे। आखिर जब मिले भेटाए होती तब पूछ लेती। इतना हमार देखत हो धनवा लाह लाह करत है, देख के लालिच लागत है। तो प्रधान हमें वो छोड़ा के नाहीं लेके आए, खेतवा के लालिच लेके आए, सड़क के किनारे खेत है, यही लिए हुए हैं, ये कहिनी, ठीक है, एको पैसा देबो किहिन? पैसा हम नाई दीन, जौन तोहरे में लाग, वो तन लगाए ना, कितना लाग, कुछ पता ना है। मने यहाँ बेलका रावा में यहाँ कितना रुपया लागत है, हम ना समझ पाइत है। ये काम करो। अरे कि 2-2.5 लाख लागी। 2-2.5 लाख रुपया लागी। अब यह कही थे कि मेहरारून का दिमाग बहुत होत है, ठीक है? 2-2.5 लाख रुपया बेलकरावन लाग गए। अब हम्मा कौन पता? फरसा कहाँ रखा है? अब फरसा का करबो? उन्हें शहर का हम काट डारा। काट डारबो, फिर उहे तू करबो। खेत रहा छोड़वाए लिहन बेच के, अब का छोड़वाए लिए अब हम? ना रही बांस, ना बाजी बांसुरी। अब उन्हें कुल मिलाए के हम काट दियब ना, वो सार रहे हैं प्रधान। अरे किया का? प्रधान का? अरे बपई रे, प्रधान के बपई इतना दिन के बाद छुट के आए हो, फिर तू उहे करम करबो? कौनो दिक्कत ना है, 2 महीना बाद फिर वैसे बंद हो के कौनो दिक्कत ना है, हम काट देब, प्रधान का काट देब, हमार खेत आखिर काहे में लिखाइन? तू तुमसे बताओ। हम कचाई गए। तू बताओ, फरसा रखा कहाँ? अरे भगवान, हम तो तुमसे परेशान होइ गए, हमारी जिंदगी खराब होइ गई, तुमसे शादी ब्याह होइ गए। कुछ ना, उ साला आखिरी करम के हिस का है, ठीक है, हम काट देब उन्हें, कुल मिला के वहीं एक्को महीना ना आए भवा खेत लिखे, ठीक है, अमल दरामद उनके नाम ना होए, 3 महीना बाद होत है। अरे रहाई दो, लई जाई दो प्रधान के मजदूरी कई के कहूँ खाए ले, तू ठीक से रहो बस। 3 महीना बाद वैसो बंद होए के बाद में फिर उ साला कही तो अब का बेच के छोड़ैबो, अब की का बेचबो? ना, अब केहू मारे वाले ना, ऐसे इतना बेइज्जती भा है। होई नहीं सकत, प्रधान अब हमें चाहे जहाँ मिल जाए, उन्हें हम काट देब। तू ना बताओ फरसा, हम हेरे लीत, जाए खेर ले फरसा। और उन्हें नवाब का तो जान लो कुछ बख्श दिया ना, इन्हें सार का ऐसे काटब बोटी बोटी, इतना बड़े बड़े काट के ओकरे बाद में आपकी नदी में पौड़ाई दे, कोई जान ना पाई। तू कसाई हुअत रहे हो। हम अब कसाई? हमरे रिस लागत है तोरे ऊपर, हाँ? कुल मिला के दिमाग ना सनकायो, हमार मूड सनक गवा तो सनक गवा, फिर से बंद रहा, दिक्कत ना है, उम्र कैद होइ जाए हम्मा, कौनो दिक्कत ना है। ठीक? तू अपने बारे में ना सोचो, हमरे बारे में तो सोचो कम से कम, कहाँ हम अकेले काव करब? कुछ ना, गुस्सा हमरे लाग गवा तो लाग गवा, प्रधान का बचे के ना है, चाहे जहाँ प्रधान जाए। तोहार गुस्सा भाड़ में जाए, ठीक है? अब प्रधान जो है भाड़ में, प्रधान। अरे कुल करम करे ना, जब प्रधान जाना तो कितना पावर है। पावर उनके खत्म, मार दे एक बार, पावर खत्म, अब तो और छोड़ो जान ना। और जान जइहें तब? के जान जाई? उनके घरा वाले जान जाए तो फिर का करी, हमहू बांध के लदुआई दी हैं। कोई के बतावे जाई उनके घरा वाले के? सभे जानी कि एक दाई खून करे हैं तो तोहरे ऊपर सब शक करी। कुछ ना होई, छोड़ो, हम जाए दी। अरे। का बताई, इन्हें हम कवन मेर समझाई और कवन मेर बुझाई। अब प्रधानवा के ऊपर देखो। अरे चली प्रधानवा से बताइ दी कि इनसे ना मिलिहैं, नाहीं तो उहू मार डारी। खत्म।